काका हो। हाँ भैया। ए दइया तू और 5 साल सम्हारा बस। अरे बचैया, हम कहत है, ते गुड्डू का घर संभाल ले, 50 वोट ओकरे अकेले के। अब यहीं लागे। जौनी ओर होइ जाए, ओहर जीत गए। आवा, आवा। चल के फटाफट बेहन उपार ले। अच्छा। अरे गुड्डू भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे भौजी, भौजी। हे, हाँ। एक तो यह राव। का कहत है? गुड्डू भैया, आप सबके प्यार सहयोग से 5 साल बहुत बढ़िया बीता। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। समझ ला, एक बार फिर तू सबन फिर दावा ठोका हमरे ऊपर। अगर यह बेरिया गांव क नक्शा न बदल दिया, गांव क डिजाइन न बदल दिया, तो कहे तू। बिल्कुल प्रधान सही कहत है। काका एकदम साच हैं। 5 साल रहा, काव किहे? काका से पूछ ले, हमेशा यह गांव में सुख दुख तकलीफ हंसी खुशी हमेशा उपलब्ध रहा है। उपलब्ध रहा, एक घरे घरे कनी हाल चाल लेत रहा। चुप रहता राजू, हमरे दादा मरन त रही मऊबन के हन। अरे यार गुड्डू भैया, जब तोहार दादा मरा रहेन त हम लखनऊ में रहे, मीटिंग चलत रही, नहीं त हम आइत ना। चला जाए दे, जौन भा भाई माफी चाहत है, अब तोहार दादा मरिही त हम आई जाब। अरे यार, दादा एकदम मर गया त फिर कहाँ से जीही वो? अरे यार गुड्डू भैया, समझ ला, हम बहुत विकास किहे भैया, अब फिर करब। अबे साले। का नाय किहे गाँव में बतावा, का नाय किहे? कवन विकास किहे है बतावा? अरे यार भैया, नाली बनवाए, खड़ंजा बनवाए, ठीक है। और हो आरसीसी रोड बनवाए है, हाँ। आज तीन ठे चापाकल नल लगवाए है, हाँ। समझ गया। तीन तीन चार चार ठे शादी किहे है, हाँ। और प्लस स्कॉर्पियो, बोलेरो, हैं? का नाय किहे हो? घर बनवाए एकदम पूरा एक नंबर मकान। क्या बात है सर। केकर किहे है? अरे आपन किहे है। आपन किहे है ना? अरे मर्दवा, तो जब आपन कइ ले, खाली एक बार और जितावा, 5 साल पलस्तर कराई दी, पेंट करवाई दी, आए गए तो हम चाय पानी देब। बात तो सही है। 5 साल चूसा। हे। दाई जा रुक ना आती। अरे, ए, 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 भाभी जी। हाँ। अरे, भाग, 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 उठ, उठ, खड़ा हो। अरे, हम, ए, ए, अरे, ए, भैया, प्रधान है। उठ ले, आवत है। अपने कुल बनवावत हन, 4 साल से कहत है प्रधान एक ठे कॉलोनी दे दे, एक ठे कॉलोनी दे दे, आज तलक कॉलोनी ना देहन, और खड़ंजा बिछवाए रहन, रात की ईंटे चोराइ के लइ चला गए नदिगाड़ा ई। जा, हाँ? जाए दे, चल। आपन बिटिया बेटवा बियाहत हन, नदिगाड़ वोट मांगे हन, आवे तो ओकरे वोट, वोट दे।